हमर मदद करहो नागा बाबा, हमर मदद करहो भोले बाबा, माई मोरी मान जाए हो भोले बाबा। हाँ, हाँ, हम त डेराते आई, हम त डेराते आई, माई का मनावे आई, हमर मदद करहो भोले बाबा, माई मोरी मान जाए हो भोले बाबा। माई, ए माई, हम तोका बलावे आन है। चल तू चल के एक रोटी खाए ले तू, तोहरे सथवा बैठ के हमहू खाए ली, तुम्हारे भूख के हमरे लाग है, तुहू भूखान होबो माई, सजो के नाई खाए रही हो। चली जा झिनकी, चली जा, हमरे आँखी के सामने ना पड़ता है। हम न तोका देखा चाहित है, अउर न तोरे तीनों पतोहियन का, जन इतना काबिल ही, इतना लायक ही, हेर हेर के लाई हुआ गजब के पतोह निराली, दुनिया का आठवां अजूबा हुए तहार मोटकी। तो जहाँ तक रही बात खाए का, तो कल्हिया हमार चप्पले से इतना मसाज भा, इतना मसाज भा कि हमार पेट भर गया है। अब हम एक अन्न नाई खा सकते हैं, एक बूंद पानी नाई पी सकते हैं। जाओ, जाओ तीनों चारों जनी खुरो और पानी पियो, भरो टंकी अपन अपन। हमसे तोसे कौनो मतलब नाई है। हम ही बैठी रहब और भूखन प्यासन बैठी रहब, ऐसे बिना खाए पिए हम अपन दम तोड़ देब ही। और महतारी के मरे का लांछन तोरे ऊपर लागी रे झिनकनी, तोरे ऊपर लागी। ई का कहत है रे माई? हे माई मोर, ऐसन बात न कहो। ऐसन न कही, वैसन न कही, तब कैसन कही? हम ना अनाज करब और ना पानी पियब और ना यह खटिया पर से घुसकब। यही बैठे बैठे देखो हम कितने दिन में दम तोड़ दी था। ज्यादा समय ना लागी, बस थोड़े समय में। हमें इतना टेंशन दे दिहु है तू और तहार पतोह ना कि बस अब हमें ज्यादा दिन जिंदा ना रहे का है। हम हार गए तुहसे, हार गए। हे माई मोर, हमें माफ कर दे, और मोटकी के माफ कर दे। मोटकी के तरफ से हम तोसे माफी मांगित है, तोर गोड़ धरित है। हे माई मोर, माफ कर दे, इतना गुस्सा ना देखा हमार महतारी। हम नैहरा में रहत रहन तो कितना कड़क रहत रही, हम कुल सहत रहन, अब अबहियो सहित है। हम यह कहित है कि हम इतना भाग्यशाली है कि हमार महतारी इतना कड़क है, इतना टाइट है, इतना शासन रहत है। बाकी तो अब आजकल के पतोहे नाई जान पावत ही, नाई सह पइहैं। तो माई मोर माफ कर दे, माफ कर दे हम्मे, हमरे पतोहियन का। मोटकी जाओ कुछ भी किहिस ही, ओकर घमंड चूर चूर होइगा। कलिया से वो रोती कहती बहुत गलती किहन नानी सासू अम्मा के साथ ऐसन कई के। तो कलिया तू खाए नाई, वही से ओका तकलीफ बा, रोवत ही घरा बैठी। तू आई वही मड़हलवा में बैठी बगियावा में ही आए। हम वही हेरत हेरत चली आन। माफ कर दे माई, माफ कर दे। अच्छा चल ठीक बाटे, ठीक बाटे, हम माफ कह दीत बाय। तोरे तीनों पतोहन का माफ कह दिहन, तहू का माफ कह दिहन। अहि रे मोरी मैया, बड़की जीजी के जाती अम्मा का देखो कितना तकलीफ हुअत बाटे, नानी सासू अम्मा से माफी मांगे के पड़त बाटे। जाओ बड़की जीजी, ऐसन तुहे नाई करे के रहा। ए ललका जीजी, अब पछताए हुआ तो का, जब चिड़िया चुग गई खेत, हैं? बैठी रोवत तो बाटी बड़की जीजी, कहत तही अपन गलती मानत ही कि हमसे बहुत बड़ी गलती होई गए। नानी सासू अम्मा परेशान किया रही, ऐसी दबाओ, ऐसी दबाओ, जांगर लगा के दबाओ, तो हमरे गुस्सा आइगा तो हम ऐसन किहन, बाकी पछतात ही, बहुत पछतात ही। ए झिनकनी, रोओ ना, रोओ ना, तोरे रोए से हमार दिल पसीज गए। जानता है कि महतारी का दिल कितना कोमल होत है, तो हम अब नाई गुस्सा हन। उठाओ, उठाओ, और चलो रसोइया में चली देखे का बनाए ही दखिनाही। वाह भोले बाबा वाह, तू हमरे ऊपर इतना मेहरबान हुई जाबो, हमार विनती इतना जल्दी सुन लेबो, हम नाई जाने रहन। धन्यवाद भोले बाबा, धन्यवाद, हमरे महतारी का मनाई दिहो। हे माई, दखिनहिया तुहे बहुत मोहात ही, दिल से मोहात ही, और ललकियो बहुत मोहात ही। दखिनहिया सुबह में से परेशान ही, मेर मेर के व्यंजन बनाए है तहरे ताए। कहती हमरे नानी सासू अम्मा एका खाए, वका खाए, वका खाए। हाँ, चल के देखा त रसोइया में कितना मस्त कुल बनाए है, सजाए है तहरे ताए। हाँ, चलो, चलो, चली तहर रसोइया में हम देखित है कि तीन पतोहियन मा एक त जान गएन कितना मोहात ही, और दुई मा देखित है कि कितना हम्मे के मोहात हिन। त वही हिसाब से हम इनामो तो देबे, हमार फर्ज बनत है, कर्तव्य बनत है, हम नानी सासू अम्मा हुई। त ठीक है, देखित है के कितना हमार मान करत ही। चलो। अरे रे मोरे मैया, एकर माने नानी सासू अम्मा हमरन का परीक्षा लियत ही। कहो ललका जिज्जी, चलो, चलो अब लग जाओ काम पे। अरे चल दखिनाही चल, नानी सासू अम्मा के सेवा में कौनो कमी नाई होए के चाही। ए माई, माई, तहीं खटिया बैठी रहा, अब हम सनियासा दीत है, ललकी दखिनहिया तोहरे खातिर भोजन ओजन का इंतजाम कइके लावत ही। अम्मा हो, ये हम तोहरा खाना लान और नानी सासू अम्मा के खाना लान, दोनों जनी बैठ के खाए लियो। ओ हदिया खा, हमरे ललकी दखिनही इतना समझदार ही कि हम का बताई। लाओ, लाओ हमार पतोहिया, लाओ धरो, तोहर नानी सासू अम्मा खाए, हमहू खाई। अरे वाह रे हमरे दखिनहिया वाह, खाब तो बहुत तू मस्त बनाए हो, अब व्यंजन बनाए हो, पूरा व्यंजन बनाए हो, कटोरी न कटोरी मारे थाल सजाए ही हमार पतोहिया। आहा, इतना मस्त सुगंध आवत है। आहा, का हम बताई, बिना खनवा खान जान पता है, सूंघी सूंघी पेटवा भर जाई। ऐसे ऐसे कहि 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 दुलराए दुलराए के पतोहन का मूड़ चढ़ाए लिहिस त झिनकनी, यही से ताए पावत ही चाटे भरे का। याद है तोका कि ना याद है? हम याद दिलाई दी। जब तक बचपना में खाना बनावत रहे, कितना नीक खाना बनावत रहे, तो हरदम हम कहा करत रहन, "ई नाई ठीक है, ऊ नाई ठीक है।" हमरे कहा के ई मतलब रहा कि और एहू से बेस्ट बनावे सीखो खाना, समझियो? तो हरदम पतोहन का ऐसे कहा करबा, तो वो तो उतान भय रही हैं, मूड़प चढ़ जइहैं कि आहा, हमरे जैसन के खाने नाई बनाए सकत है, हम ही सबसे बढ़िया खाना बनाइत है। समझ में आवत है तोरे कि नाई आवत है, झिनकनिया? अरे माई, हम सब समझित है, सब समझित है। ई त हम तुहें खुश करे के नाता कहि दिहन कि जने हमरे माई चार कर और खाई लिए। ए हमरे नानी सासू अम्मा, गुस्सा ना करा, गुस्सा तोहरे चेहरा पर नीक नाई लागत है, तो हंसत मुस्कुरात नीक लागत है सासू अम्मा। हाँ नानी सासू अम्मा, देखा तोहरे गर्मी ना लागी, खाना खाबू तो हम पंखा झलित बाटे, तो गुस्सा ना करा, आ खाना खा लिया, आ खुश हो जा नानी सासू अम्मा। कवन फल लाए हो, कवन फल लाए हो दोनों जनी? तुहे लोग का पता है कि एक फल ऐसन है कि जौन हम छिलका सहित खाइत है, ओका तू लेके आए हो छिलका सहित? हाँ, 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 सब छिलका सहित है सासू अम्मा, कौनो चीज छिलका काट के नाई लाए। देखा, टोकरिया भर के लाए फल रखे बाटी, खाना खाए के बदिया मैया खाई ली कुल है। अरे मूरख, हम नारियल खाइत है, नारियल बिना छिले, समझ में आ ला बाटी हुआ का? अहि रे मोरी माई, ई हमार महतरिया कहिया से इतना डेंजर होई गा दादा, इतना खतरनाक। ओहो। ये नानी सासू अम्मा, नारियल खाबू, अउहो बिना छिले, गजब। नानी सासू अम्मा, हम लाई देते हैं नारियल, लेकिन पहले खाना खाओ, खाना खाओ, हमरन के जियरा में तनी तसल्ली हुए कि हाँ, हमार नानी सासू अम्मा खुश बाटिन। डरा गए तीन का तीनों जनी। ऐसा हम बचपना में झिनकनी एक डरुआवत रहन। जब खाना बनावे ना, तो ऐसे चौका चौका डरुआवत रहन, तब हमार झिनकनिया आज इतना काबिल ही, समझे? आ तहरे दोनों जनी से हम गुस्सा नाई है, हम खुश हई। तो ई बताओ कि तहरे दोनों जनी का हम खुशी से इनाम में कुछ दिया चाहित है, कुछ हमसे मांगा चाहत ही दोनों जनी कि हम अपने मर्जी से कुछ दे दी? जा हमार माई, ऐसे तो हम चौंकावत रही, ऐसे हमरे पतोहियन का चौंकावत ही। चलो ठीक है, हमार माई खुश तो भई भला। नानी सासू अम्मा, हमें लोग का कुछ नहीं चाहिए, तहार प्यार और आशीर्वाद हमरन के लिए यह बहुत बड़ा गहना है। वाह वाह, गजब के बात कही। गहना से हमें याद आइ गवा कि हम तहरे दोनों तीनों जनी का खातिर लाए रहन नौलखा हार, लेकिन तब मोटकी का तो हम दे नहीं सकते न है। और तहरे दोनों जनी के लिए हाजिर है नौलखा हार। जाइत बाटे अपने नानी सासू अम्मा से हम माफी मांगब। नाक रगड़ब उनके पैर पर, हमें माफ काहे ना करिहैं? हम उनके बच्चा लोग होई, तो हमें माफ करें, जरूर से जरूर माफ करें। ए हमारे नानी सासू अम्मा, हमें माफ कर दिया, माफ कर दिया। हम तहरे चरण पर आपन नाक रगड़ी थे नानी सासू अम्मा, माफ कर दिया। चाहे हमें 50 जूता मार लियो, बाकी तो हमें माफ कर दिया नानी सासू अम्मा। अरे ये हथिया का बच्चवा, जूता आ चप्पल से मारे का नियत तुअर रहत हुई, हमरे ऐसन कौनो नियत नाई है। हम कड़क हई जरूर, लेकिन हम नीके के लिए कड़क हई। आ ऐसन हम कड़क हई कि अच्छे अच्छे के धोती ढीली हो जाती ही हमरे सामने, समझे? तो कौने खेत के मूली हुओ? हे नानी सासू अम्मा, जब तक हमें माफ न करबा, हम तहार गोड़ा न छोड़ब। हम ऐसे कहूँ जाब ना, तो कहूँ जा ना देब। तहार हमें गोड़वा पकड़े बैठी रहब, गोड़वा पकड़े बैठी रहब। नानी सासू अम्मा, हमें माफ कर बापा, हम तोहार बिटिया रहन, ऐसे आपन बिटिया समझ के मोटकी का माफ कर दियो। हमें एका दुखन से देखा नाहीं जात है। चल उठ जा हथिया के बच्चवा, उठ जा। हमार बिटियावा कहत ही तो हम तोका माफ किहन, लेकिन तोरे करतूत का तोका सजा मिल के रही। नहीं, नहीं, नानी सासू अम्मा, हम देखे ना ललकी दखिनाही का हार दिहो इनाम मा खुश होई के, तो हमहू का कुछ न कुछ दियो, हमरे ऊपर खुश हो। जब हम कुछ पइबे तब तो जानब कि हमार नानी सासू अम्मा हमें माफ की, हमरे पर खुश भई। चल उठ, उठ जा, हमार पैर छोड़, हम तोका इनाम दीत है। हमार नानी सासू अम्मा हमसे खुश हो गए, तो हमें बढ़िया इनाम दिया कि जौन हम जिंदगी भर याद रखी। ए हथिया के बच्चवा, हम तोका बहुत बढ़िया इनाम दियब। हमार पैरवा छोड़, और जा उधरिया बैठ, चिकने चिकने बैठ, हम बढ़िया इनाम तोका दीत है। अरे नानी सासू अम्मा, हम कब तक इंतजार करी? हमार इनामवा लाओ। वह रखा है तोर इनाम, हथिया का बच्चवा, वह रखा है। 5 किलो मिर्चा रखा है, वही इमान दस्ता में हिया 5 किलो मिर्चा खूनी डारो, कूटी डारो।